हाँ। जब से हमार शादी भा, मेहरारू मुँह देख लिहन, हाँ। तब से ओकरे सिवाय हमें कुछ नजर नहीं आवत है यार, तू है का? तो ये बताओ, मने तहरे अनोखे, खाली तहरे बियाह भा है? अरे अशोक भाई, का हाल है? बढ़िया भैया, बताओ, ठीक है? बढ़िया, कहाँ जा? बस ऐसे जा रहे, कमलेश भैया से मिले के रहा। हाँ, हाँ। अब सुने ल बियाह शादी भई जब से उनके घरे नहीं निकरते। अरे कमलेश भैया से मिले कोनो मतलबे ना है। का है भैया? जब से उनके शादी भवा, हाँ। तब से वही घरे में घुसा है दादा, दुआरे मुहारे पे आवे के राजी ना है। पहिले नाई शादी भा रहा तो कोनो मेर हाथ मिलावन हो जात रहा, चाय पानी हो जात रहा साथे संगरी। अब तो जब से शादी बियाह भवा तब से एक चक्कर घरे उनके गएन, कहन भैया चला होते हैं, दोनों ही मुलाकात हो जाए, शकल दिखावे ना जाए। अरे नोखियो में मेहरारू ही। ई तो सही कहे भैया, कई दिन होइ गवा। हाँ। आँख तरस का देखे फलाने। हाँ, तू ना देखे हो। अरे का देखे का, तो बतिये कहूँ ना हुआ। लमसम 6 महीना होइ गया। एक दिन पूछन टोला हम, कहाँ गए फलाने भैया? अरे वहीं घर में घुसा रहा। अरे इतने गर्मी में का करत हवा आखिर? वो नोखे में बियाह की नहीं हो नहीं यार। भैया, ताजुब का बतावे? अरे वो एको दिन भैया बहिरवा निकलता ना, हम तो कहित लेटरिन पेशाब कहाँ करत होंगे। अरे पैसा तारे में बाज है, 2.5-3 लाख लाग गए, तारे में बाज है। हाँ, हाँ, बतिया सही के हो, लगाए हुई है इतना मोट मोट, सोचत है कुल गार ली है लागे। महीना भर में। हाँ, ये बतिया तो सही के हो। तो यही मारे भैया जाओ ना हुआ, मिले भेटाने कोनो मतलब ना। तू कमलेश भैया से मिले के बात करत हो? का होइगा? जाने ना है। का? अरे जब उनके मेहररुआ बिहाव में सदिया में आई रही, हाँ। और जब सदिया में बिहावा से जब नैहरवा अपने जाए लाग, हाँ। अरे भैया, यही मेर फुफकार छोड़ के सुसुक सुसुक रोवे। अरे दादा, ऐसे लागे नहीं जात है अपने नैहरे। अरे हम रहेन वही घरिया। हाँ? वही घरिया हम रहेन जब जात रहे थे। हाँ, हाँ, देखे अरे अब। काख काख रोवे दादा, जान करे गिर गिर पे सब यस पकड़ के ले गया, हाँ, चलो। हाँ। यस पकड़ के ले गया अरे घर ना भैया, कहा अरे। भाई। अरे 3 दिन तक तो उनके बुखार चढ़ा रहा, वही सियगन दादा नोखे मुरोहिंग मेहरारू बस, मेहरारू बस, प्रेमी हम नाई देखेन दादा। अरे यार डॉक्टर जवाब दे दी चौराहवा, जवाब दे दी। हाँ, गोंडा भर्ती। अच्छा चलो मिली आवा जाए। चलो, चलो, देखिए तो चलो। चलो। संदीप भैया, तुमसे बताइत है, जब से तोहरे भौजाई गई नहीं है अपने नैहरे, हाँ। अरे तुम्हें बताइत है भैया, जियरा तनिक भर नाई लागत है। और जैसे फोनो घंटिया बाजत है ना, अच्छा। तैसे हम समझ जाइत है कि वही के फोन होई हमरे बउरहिए के, जियरा धक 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 भैया। ए हे। उ आए तो बिहाव रही तीन ही दिन, हाँ। लेकिन 3 दिन में हमें जान लो तीन लोक देखाई चली गई यार। तनको मन नाई लगत है, अब यही दिन गिनी थे कि कब चले लगन और, हाँ। कब गड़गड़ा के दोबारा तोहरे भौजाई का लेके अपने मेहरारू का हम आई। अच्छा। लेकिन एक बात जान लियो। का? कि जवन सुख भैया मेहरारू के हाथे के बनावा रोटी में मिलत है ना। अरे दादा। मने 3 दिन में तुका बनाए खवाई दी सर। एक दिन बनाए, चूल्हवा छुआई नहीं रहा सभी। भाई तो तू मरा जा, तो वही सोची तोरे कहाँ देही दाना लाग गया दादा। जवन एक चक्कर स्वाद हमें चखाए चली गए हमार मेहररुआ ना, हाँ। वो स्वाद भूलत नहीं है दादा, तुम्हें बताई जाइते। ना दिनक दिना, ना रतियक रतिया, समझिए। ओहो। बड़ा मजा आवा। बड़ा मजा आए साई तारे दोस्त। और कई जने दोस्त यार हैं जी, हाँ, गौवा के। ते कहते, "लियो, कमलेश भाई तो घरे में से नहीं निकसत, वो तो घर घुसना हो गया, वो तो मेहर बसुआ हो गया।" हम कहन, "हाँ, जाओ, हम घर घुसना हन, नहीं तो भैया, मेहर बसुआ हन।" ई बात सही है भैया। का सही? आज 6 महीना बाद हम तोहरे हियाँ आयन है, उतना दूर से बताओ, गोंडा से चल के। अरे। तब कम से कम 20 फोन किए हो, तब तू हमें मिले आए हो। तुम्हें हम बताई साफ, हम्मे हमरे मेहरारू के सिवाय, हाँ। जब से हमार शादी भा, मेहरारू मुँह देख लिहन, हाँ। तब से ओकरे सिवाय हमें कुछ नजर नहीं आवत है यार। तहरे अनोखे, खाली तहरे बियाह भा है। यह बतिया उन्हों लोग यारो दोस्त जो हैं, हाँ। यह बतिया कहते हैं, लेकिन वही लोग समझिए जब। हाँ। देखो, मेहरारू मेहरारू अलग अलग बात होती है। अरे। हमार मेहरारू ये जो हमें बहुत चाहती, बहुत चाहती है। अरे भैया। धीरे धीरे रुको, चाही, चाही, परेशान ना हो, धीरे चाही नहीं। हाँ। अब तुका बताई थे कि कहिस ये कि बाबू ज्यादा नहीं, बस साल डेढ़ साल के अंदर। हाँ। केहें, केहें। अरे दोस्त, तब भाई तो तू लगा रहा था और कुछ ना, यही, यही। नहीं तो आज मैं भैया, भैया कहा रहे कि यही, हाँ। तो हम कहन अब अरे नहीं, मिल लो। मुलाकात हो जाए। मिल लो, मिल लो चाहे जैसे, ठीक है। हम मिले कोनो वो है कुछ तो नहीं, जैसे भैया बोला था। अरे हाँ, अरे भैया, भैया, नमस्कार। बाबू, दर्शन दे दिया बाबू। नमस्कार, नमस्कार भैया, नमस्कार। का हाल चाल है बाबू? भैया, धन्य हो जो आप कम से कम दर्शन तो दे दी हो। मने मिले, मने यार भैया, तोहरे लोग से ना मिलब तो कैसे मिलब? 6 महीना 6 महीना से यहाँ देखी था। 6 महीना से ये ना मिला था। धन्यवाद, हम ही बोलो। हाँ? हम जानते हैं उनका निकाय न बहिरे तो आज तो दूसरे मिल ली। गायक बनाए रहा, गायक मिली। भैया, बहुत बड़ा तार उपकार। हाँ, जो आज इनसे मिलाए दी हम बताई नहीं, असल में है ऐसा भैया, देखो हाँ। कि तोहरे लोग से ना मिले कारण यह रहा कि हम घरे ज्यादा हमरे काम रहा और बीच में सुनबो कियो कि शादी ब्याह हमार भा, मेहरारू आए, तो जौन तोहरे लोग उ सोचे तो कि मेहरारू के चक्कर से नाहीं मिलत रहे, अस बात नाहीं है। तो लोग भाई हो, दोस्त हो। अच्छा, अंगनवा गोड़त रहो, घर में का भाई? तोहरे लोग यार दोस्त हो। कहा थे कि बियाह शादी बहुत बियाह शादी बियाह शादी भए साल भर होइगा, बियाह शादी अबहीं बताओ। यार, दूसरा लगन आई गवा, बच्चा लहिन वाला है। मेहररुआ हमार हमें बहुत चाहती है, घर में से वो निकरा ही नाहीं दे, तब का करी? जैसे निकरी तैसे पकड़िए, तैसे पकड़ के पीछो। अब बाबू कहाँ जात हो? बाबू तोहरे बिना हमार जियरा नाहीं लागत है। तो हम कही बोरहिया जाइत है, शुक्लागंज जाइत है, महदैया जाइत है, नहीं उतरौला जाइत है, बलरामपुर जाइत, गोंडा जाइत, तब कहे चाहे जहाँ जाओ, लेकिन जल्दी लौट के आओ। तो बस हमरो मन नाहीं कहे कि ओकर छोड़ चला जाए। ये तीन ही दिन में बताओ इनका इतना कही। भया बर्बाद है, भया बर्बाद। या हमार मेहरारू है, तुम्हें बताई, जैसे तनी भर कहा ये बाबू ना, पूरे शरीरिया हमरे झनझनाहट करंट से दौड़ जाए। अरे दादा, ये मेहरारू। अरे हमारे भी आकर्षण है। अरे भाई, तोहरे भवा है। अरे तो भौजाई तोहरे लोग के ना हुआ यार, तोहरे लोग नहीं चाहत हो। अरे हुआ चाहे रे, तोहू तो चाहित है कि तोहू तो मिलो बेटा। अरे तो हम कहाँ मरा जाइत है, हम कहूँ तो मिलत ना है, तब का सोची हमरे? अच्छा चलो तो अच्छा कमलेश भाई, चलो कहूँ चाय पानी पिया जाए। चलो, बहुत दिन हो गया साथे चाय पानी ना चलो, आज बलरामपुर लिया चली। चलो, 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 तोहरे लोग का यार, चलो यार, शादी के पार्टी है, कोनो मजाक है, बियाह है, कोनो पार्टी है।